या दुलहिन, दुलहिन। देखत हो बच्चा, आजकल के पतोहन का बनता नाई बनत है कि हाँ काम कइ लिहे। देखो पता नाई कान कहाँ रवल काटत ही, बर्तन वैसे जल्ल बल्ल परा है चौकी पहिया, ना चौकी धोए ही ना कुछ, और पता नाई कान कहाँ चली गई। ए दुलहिन। का हुआ अम्मा? का हुआ अम्मा नाई, ई बताओ, सब लोग खाए लियो तसला भर भर के, अब ओकरे बाद बैठी हो, ई नाई सोचे सुद्धा ठू बर्तन बर्तन लाओ धोए ले। एक बात बताई दी अम्मा, अगर जो हमही का अकेले करे के बाटे ना, तो हमार बाँटि दियो। हम नाई बनाए खवाए पाई, ना बड़ी जनी एको काम करे, ना ललका एको काम करे। दुइनो जनी ऐसे फगुई के दिना सारा गोझिया, गुलगुला, पूड़ी, बरिया, कुल हमही बनाए रहे। केउ जनी किनारे नाई गई है, जानू कि नाई? और कुल हमही काम करे, हम नाई कर पाई। हमरो आदमी बोलत बाटे कि अकेले पूरा काम ना करो। हाँ, तो एक बात जान लियो, जे काम करी, तेई घरे रह पाई, और नाई तो आपन आपन मेहरारू लइका लइ लियो और जाओ निकल जाओ परदेस। हम नाई यहाँ कई का ढाई पाए कि सब लोग खाली खाओ। दादा रे दादा, लढ़िया के लढ़िया काम हमही करी। वही दुइनो जनी, खाली वही उनके तिवारी घर, खाली तिवारी घर, तिवारी घरे दौड़ दौड़ बैठी रहत ही। और एक काम घर के नाई करई है। वह दिन ओका फगुई दिन सारा हमही बनाए रहे अकेले। लेकिन ई नाई तो सोची कि अच्छा लाओ जाई लगा बेल देई या भरी देई या छानी देई, मर मिट के चाहे जैसा बना, हम नाई बनाए खवाए पाई। सुना, सुना, तू बहुत काम काजी पतोहिया भई रह्यो, बहुत काम काजी पतोहिया भई रह्यो, बहुत काम करत रह्यो, काहे नाई कमा कुल कर पावत हो, काहे नाई कर पावत हो? दुनो जने बहुत पटीदारी तू करत रह्यो, ना तू सुतारा घर का कर पाओ, ना सुतारा बहिरा का, और बतकही थोड़ा बहुत आवत है, बहुत जबान चलत है। सुनो हे अम्मा, हमार सुनो, हमार सुनो, हम बहुत चुप रहेन अबहीं तक, लेकिन अब हम चुप नाई रहब। ई बताओ, जब 15-15 दिन के ड्यूटी लाग गए, 15 दिन ललका बनावत रही, 15 दिन हम बनावत रहेन, तो ये सुतारे हफ्तो भर नाई बनावत रही दखिनहा, दखिनहा काहे नाई खाना बनावत रही, काहे नाई बनावत रही? कबो तहार मूड़ दबावत रही तो कबो तहार गोड़ दबावत रही, लेकिन ये भीतर जाए किनारे नाव नाई लेत रही जानियो। और आज जब परि गवा तब ये छीछा लेदर होए होए गई। ललका चली गई अपने नैहरे 2 दिन के लिए, तो उन्हें उनके लड़कन के टिफिन तक नाई दी बाटे। नहीं, नहीं, सुनो, कुल गलतियाँ हमरे है। जब ललका बनावत ही तो तू जाए सब्जी करबू, मसाला करबू, लकड़ी कंडा लाइ देबू, कुल करबू, चाउर बीन पछोर देबू, आटा सान देबू, और हमरे दाई काहे क्यों नहीं जातू? काहे नहीं जातू किनारे? और तोहरे सबकी दहाई तू बनावत रहो, हम सांझे बर्तन तक धोए खाना देत रहन, चाय बनाए सबका दई दिए, जानी चौका लगाई ले, बर्तन छुट्टा माज के धई देतन, और हमरे दाई काहे नहीं क्यों जात हो? हमरे दाई देखत हो, अगोरत हो कि अब बनाए लिए तब लइका आवे, दोनों जनी खटिया बैठी रहत हो, तब हम बनाए ली थे तब लइका जाइत है। हमहू नाई करब अकेला, हमहू जाई नैहरे अपने। सुनो, सुनो, इहे हम अबकी देखत रहन, अबकी हम नाई गएन गोझिया गुलगुला किनारे ना, तो अबकी बनाई हो छटाक छटाक भर। नाई जब हम बनावत रहनी, तो बुआ हियाँ दई जात रहा, दुनो बहिनी जी हियाँ दई जात रहा, मौसी हियाँ दई जात रहा, पटीदरियो में सबके हियाँ दई जात रहा, खायु जात रहा। और जे ऑफिस वाफिस जाई, तेहुक दई जात रहा भैया, या के यहाँ बच्ची उच्ची। और अबकी छटाक भर बनाई है, वहीं अकेल खाई हो, वही इतना दुनिया करकस की ही है। काहे नहीं बोलती बूढ़ा, काहे नहीं बोलती तू? का बोली, का बोली, बताओ का बोली? नहीं, ये बताओ, जब ये खाना बनावत ही तो हम तहार बार बानी, मूड़ दबाई, तेल धरी, हाथ गोड़ दबाई, कुल करी थे, और जब हम खाना बनाई थे तो काहे नहीं करती, काहे नहीं करती, काहे बैठी रहती है? एक बात बता दी बच्चा लोग, सुनो, हमरे देहे मूड़ी खाटी, तोहरे सब आपस में झगड़ा ना करो। नहीं, नहीं, सुनो बूढ़ा, सुनो, सुनो, ई तू काहे धांधलेबाजी करत हो? काहे नहीं सही सही बतावत हो? काहे नहीं साफ साफ बतावत हो? आज 15 साल के दिन वराई गए, हम आए रहन तो के आए रही? हमही तो अकेले करत रहन, तार देहो मूड़ करत रहन, खानो पानी बनावत रहन, कपड़ो लत्ता धोत रहन और कथरी बिछौना कुल धोत रहन, तब ये कहाँ रही? काहे नहीं आए रही कर? तो अब आई ही, अब कर रहे हैं, अब हम नहीं करब, ललका कर रहे हैं, यही कर रहे हैं। एक बात बताई दी, जब तू आए रही हो तो कोनो तू हम्मे नहीं बनाए खवावत रही हो, जानो, जेका बनाए खवावत रहो तेसे जाओ कहो। सुनो, सुनो, केहू झगड़ा ना करो, रह जाओ, खाना हम बनाए, हम बनाए थे खाना, केहू झगड़ा ना करो। हम इनके लड़कन का नहुआई देई, धोवाई देई, खाना पानी खवाई देई, और हमार लड़के वहीं परा रहत रहे खटिया पर। बूढ़ा, तू केतना हमरे लड़कन का तेल बुकवा करत रहू, केतना नहुआवत धोवत रहू, बताओ यू। लेकिन नाई, हम इनके लड़कन का कुल करी थे। और ओकरे बाद महिया हम अकेल उठत रहन ठंडी माजी धोई बनाई खवाई। अब इनके दाई बूढ़ा उठ के बर्तन माजत रही। काहे बूढ़ा बर्तन माजत रही? काहे माजत रही बूढ़ा, ई बताओ बूढ़ा। जब हम नाई कर पावत रहन, ठीक है, तब बूढ़ा करत रही, जानियो। अब तोहरे सबकी दाई बच्ची लोग नाई रही, बच्चियों लोग करत रही, हमहू कुल जानी थे, गौवा के उराइन उराइन बतावत ही। सुनो, सुनो, ना तू बहुत करत रहो और ना ये बहुत करत रही, दोनों जनी बहुत करत रहो। एक बात जानी लो बूढ़ा, हमारे इनके सब मनी बही नाई, हमारे अलगे बांट दियो, हम अपन चार ठो लड़कन लेके अलगे रहा। ना ये सब साग सब्जी मंगाई है, ना दाल तेवना मंगाई है, ना तेल मसाला मंगाई है, खाली बैठ बैठ के खाई है। तो हमार मर्द कमात है, तो हमार मर्द इनके सबका खर्ची नाई कमात है, हम नाई खवाई। खवाए पाई। तू बूढ़ा हो, तू अपन सबका खवाओ। हाँ, अब समझ में आए। अब जब खर्चा करे के पड़त है, तब तोहरे बड़ी बतकही आवत है। और नाई जब पहले बैठ के खात रही, तोहार मर्दो खात रहा, तब नाई बतकही आवत रहा। आज 4 महीनवा से जब खर्चा करत ही, तब बड़ा मिनमिन लागत है तुहैं। नहीं बड़की दीदी, हमें बहुत बेकार लागत है, जानी कि नहीं? मान ली तो तू ना करो, ललका काहे ना करे, एको दिन काहे ना करे? ई बताओ, कहेन आज गोबर पाथ दियो, 15 दिन का गोबर परा, हमके पाथ दियो। कहा थी हम नहीं पाथब, हमार हाथ कटा है, हमार हाथ कटा है, हम बर्तन नहीं माजब, हम गोबर नहीं पाथब। तो बताओ हम कोनो ऊ होई, नौकरानी होई के नहीं चली पूरा काम करी? हम नहीं जाब गोबर पाथे। अब ना, अब सबके समझवा में आवत है, अब सबहै बड़की माई बनती हैं, नहीं तो यही काम करत करत ही गोड़ घिस जात रहा। का कहा, ये जो पहियंग है कि कूटे पीसे के पड़त, बनावे खवावे के पड़त, तो समझ में आवत। अब जब बैठे बैठे खात ही ना, तो बतकही दुनिया भर आवत है। कहत नहीं चाही बूढ़ा ना, अब वो कह दे तो कहबू कहत ही। नैहरे चली गए रहे ना, हमार लड़का 3 दिन टिफिन लेके नहीं गए है खाना, जानियो, ललका बनाए दिही नहीं है। के कहा था 3 दिन नहीं टिफिन लेके गए है? बताई, हमही दादा रोटी सब्जी बनाए के दिए वाली होई। और तोहार लड़का 3 दिन टिफिन नहीं लेके गया है? अरे तनी झूठवा कम बोलो दखिनहा, झूठवा कम बोलो। और लड़कवा से कह दो कम बोला, जैसे तू अपना ही हो ना, तैसे तू लड़कनों का सिखाए है। हम झूठ बोलब? हमार लड़कवा झूठ बोली, तिवराइन नहीं झूठ बोली है। जानी हो, स्कूल में के बहन जी नहीं झूठ बोली है। लड़का 3 दिन कही ना कि खाना खाओ, खाना खाओ, और लड़का कहीं से नहीं लेके आई खाना। हो देखो दादा, तोहार लड़कवा जब जाए पहले खनवा खाए लेत रहे स्कूल में बैठ के हियाँ, तब कहाँ से खनवा रहे खाए दाई?